का बताई भैया, कुल काम गड़बड़ाई सरवा। जवन बाटे इहे है, मेहरारू उहरारू के रहे, कितना सुख रहा। हमहू सरवा का बताई, जोश जोश में है। अब इहे बर्तन माजी, बर्तन माजे साला हालत खराब होइ जात है। अरे मोरे राम हो सरवा, इहे है यहाँ, कहत बड़ी मजा आवत है। अब सरवा झेले के परत बा, कहत बा अब आइब ओइब ना अब, और चली गई रिसिया, का बताई। अरे भैया, हमके छोड़ी नैहरवा गइलू ए मोरी रनिया ना, कमवा करे में फटे मोरे। का बताई भैया, गड़बड़ा जात बाटे साला, ये है अब अपने खटे के परत बा, बहुत रिस लागत एका जान ला। कैसे कैसे माजी, कैसे कैसे काव करी। अरे सरवा, ये सार गिलास इतना चोक होत है, ये है साला, जब झेले के परत समझ में आवत, खाली कहते बनत। तब भाई कहबे करत हिन धावे, आखिर करे के परे त ना, तब फाटे, तब समझ में आए। जब गड़िये उठाए चूल्हवा फूकबा तब समझ में आए। दर्शन की मजाई में, तोहरे नैहर की जवाई में ना। अरे सरवा फाड़ दे। ओलियो, ओलियो मत कौनो झांका वांका नहीं। हाँ ना, बड़ी बेइज्जती है सारे की। हमहू बहुत डींगत रहे, हम सारे की स्टैंडर्ड कुर्सी मेजी बैठ खात रहे राजा की ने। और वाह साला ये गाड़ी देखा परा बा फाटत बे गाड़, और कौनो देखे ना सारे। हे भगवान, हे प्रभु दीनानाथ, आज कौनो ना भेटाए, ओकरे बाद हम बात रखी मार ले भगाइए। सारे चार ओर बजे हैं आज कौनो, हाँ ना सारे। अरे सरवा, हम तो कहीं कौनो आवत बहाली मार ले गई। ओकरे बाद फिर देखा जाए। यार, चलाई बतावा एक ही दिन में। राजा हमके हो घुमाई दा बनारस, ए मोरी रानी, मोरे। मजनुआ, ई का करते बे? अरे, कुछ ना राजू, यहीं धरा राम के राजू, चथो इंदे राजू। मामा यार, तोहार हकीकत निकल गए, अच्छा, सामने आए गए। हरावे, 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 हरावे। सामने आए तोहार हकीकत, बहुत तीन टांग मात रही है तब। अरे भाई, ऐसा ना कहा राजू। कहा कि हमार मेहरारू बहुत अच्छी बा, हमें कुछ ना छुए का था। आज काव देखा था ई? बाकी यार, ई तो ऐसे धर राम के ऐसे धोई धाई दे यार, ऐसे कोनो बात नहीं। दे यार। हाँ। हमें नहीं पता बा, जैसे तू अरे भाई, ना बनावत है यार। हाथ जोड़त है भाई, केस बता दे यार, कौनो जोन बात है यार, नहीं, अब तोहार हम भंडा फोर करब। दोस्त चाहे अच्छी तैसी में। अरे राजू, का हमार बेइज्जती कराइबे का यार? कराइब ने। अरे राजू, नहीं के कौन गलती का है? मारते निकला के मेरे मार भगाए दिया, अब फाटत बे। अरे राजू, मारे थोड़ी क्यों है? हैं? अरे हम ना जानत रहे, कुछ कहबो ना करे। तब कैसे चली के है? अरे राजू, थोड़े थोड़े गलती होई गई राजू, अब का बताई, जौन बा सही कहत है यार, सही कहत ही, करे पड़े देखा ना। हमारा मजा लेत रहिया ना। अरे जैसे भाई। एक दिन गए रहे तू, आज हम पूरा गाँव में शोर कर देब, चला। ए, ऐसा ना करा भाई यार, बड़ी बेइज्जती होए राजू, मनई का अब हम मानब ना, जब तक ना कौनो बाजी लगे। राजू, चश्मा लगाए के रंगदारी जा, कहीं में सार मेहर बस। भले, भले, जाने तो का सब गन कहीं जा, थुके ना देखो सार। ऐसा ना कर मोर भाई। बस बहुत डिंग डांग, हम ये सही, वो सही। हमारे गाड़ी में हम केहू के गुलामी नाय कर, ई काव देखा था यार? अरे यार, यार, ऐसा ना करा भाई, बता देना यार, बहुत दिक्कत हो जाए यार, जानता बोल बोल नहीं पाए भाई। तो खर्चा करवा कुछ, बताई ना केहू से। अरे राजू, ले लिए टाफी साफी खाए रहिए, पूजू जो खात हो। पूजा, 100 रुपया काफी किया बस ना रे, कुछ पियइबे तब ना जान ले, अब तो मिले है चक्कर में आज। खाओ, खाओ यार, बता दे यार, लेकिन क्यों इसका है? पेड़ा खाओ। पेड़ा? हाँ। चल, हम बर्फी खियाई तो चल, का? ठीक बा। चल, राजभोग खियाई भाई। चल, ठीक बा। लेकिन भाई, केहू से कहे जिन मोर भाई ना, बड़ी यार बेइज्जती होए। देख रे, कबो काम वाम ना करे, हम ना जानत रहे यार। अच्छा, अब इस काम न करबा ना? अरे भाई, अब ऐसा ना करब। हाँ, तो जाए लिया, लिया, हम केहू बताए नहीं, देखा, कान पकड़ के ना, बताई ना, अब तू हूँ। अब जान ला, तोहका मिल गया एहसास, कैसे होत मेहरारू राजू, भगाए एहसास सरवा, सैंत्या, माजा। डांड उठाए फूंका। अरे राजू, चूल्हा सार बरबई ना करत रहा हो। हम तो 2 दिन आए ना, हमें आज पता लगा कि मजनू बहुत नैहरे गएन। हम कहे चली मजनू से मिल जाई, ये देखत है तू आए पिछवारे, जौने के देखा ही इतना कोलिया माजा था। हम कहे पिछवारवा केउ ना जात हुई, माजा तै कैसे चला आए? अरे, 2 दिन से आए ना रहे, हम कहे चली मजनू से मिल चली जाई। हमें पता लाग, हमार लड़की बतावत रहा कि मजनू बहिन नैहरे गए हैं। चला भाई। अच्छा, चला देखी का बात, के नैहरे चली गए हैं। अरे यार, अब का बताई यार, हम सरवा। अच्छा, बता नहीं केहू से, माज ले, हैं? हाँ यार, कट कुटी की का माज ले, अब तनके सुबेरे आग साग बार के बनाई देवा कर, ना मेहररू हररिया आवत जात देखिए ना, बहुत मजा नहीं है तो। खटिया गवा लगाए काट कहीं। अरे भैया, तब ये छाता लगाई लेवा कर। जब काम बात हो, हाँ। सही। नहीं नो। अरे सरवा। अब का करी, बहाना कराई पड़त है। ये कहा थे, "ए दुल्हनिया, ए दुल्हनिया।" कहे, हाँ, तो हम कहे, "सुती है अम्मा, तबीयत हमार खराब बा।" देखा सारे का, इतना चालाक था भाई तो। 3-4 दिन बीतत भाई, अब देखा कैसे कैसे जुगाड़ बनाई ले आवे के, का बताई सरवा। ले आओ ना तो 2 दिन, 3 दिन जब देखें गाँव वाले तो ही का अकेले तो कहीं है ना। हाँ, कहीं जरूर है भाई। तो वही बात है। भाई हम ताला मार के ना हरदम गायबे रही, का ता भाई देखा थे घरा उधरिया अगवा ताला मार हमके पिछवा देखी नलकवा अपना हाथ हाथ ना मजनुआ। अरे यहाँ देखा था कि हमके अच्छा। और कौन उतना आए रहे? नहीं, कौन आया है? भाई बताए जी, कौन आया? कल माज ले, हम चलते घरे। हम माज ओज के धइले, ओकरे बाद खाना बनाए ली है, सो जा, हाँ? सुकुड़नो, उकुड़नो चिंता अरे भाई ना बताए दी सब। अरे, जो भाई, सारे फोटो मार दे। भाई बताए। ठीक बा? हाँ। जा रही है? लेकिन भियान सुबेरे चला। चला भाई, ठीक बा।